भैया, हमरे मारत था पांजर, मट्टी के तेल लगाए वल्ला ना भैया उंगली। चड्ढी उड्ढी टांगा दिखाते यार। ये गंदे तो सीधे हैं। चलो भैया, रुक जा, चाय वाय पी लीन जाए। तो काका, हमरे पास तो रुपये ना है। अरे यार, रुपये की बात है, रुपये तो हमरे लगे ना है। हाँ, तो का हो? अरे यार, तो चलो, अलगू उधारो उधारो ना देते हैं। तो चलो, देखा जाए तो करिए। अबे प्रधनिया आवत है। हाँ। और कोनो प्रधान मिल जाए, हाँ। तो चलो, चलवा फिर तो जुगाड़ हो ही जाए। हाँ यार, पैसो ना है, यही तो बात है यार। चलो, अलगू के यहाँ। हाँ प्रधान। खेतों तो देख आवा, चाय अलगू के पी लिया जाए। चलो, पी लिया जाए। पर एक बात है प्रधान। हाँ, बोलो भैया। हमहिन का ना पियाओ खाली। हाँ। पूरा जनता का पियाओ ना। हाँ भैया। अब तो नौका जीत जावा जाए। तोका का लागत है भैया? हमें तो सब जिताता है भैया, का बताई तुम्हें हम। ठीक है भैया। हाँ, जैसे सबकी हार के रहा प्रधान जोकू, अब की तू हार के तो तहार सीटी साफ हो जाई। अरे नहीं भैया, हमें ना कहो भैया। हमें लागत है प्रधान, ठंडी हो गई है, चाय पी लिया जाए। चलो भैया, पी लिया जाए। चलो आओ बैठो। भैया अलगू। हाँ भैया प्रधान। दो ठो चाय दियो तो। दो चाय ले आई। हाँ भैया। भैया, मुझे लागत प्रधान, पुरनके प्रधान बैठा है यार, अब लागत है चाहवा मिल जाई पेट यार। हाँ यार, चलो देखा जाए। प्रधान जय राम। प्रधान जय राम। जय राम भैया, जय राम। और बड़ा तो चौराहा आज तो कहाँ दिखाई दे रहा है? मौके का बहाने चले आना भैया। भैया अलगू। भैया। भैया, दूसरी चाय ले आओ तो। अरे प्रधान। हाँ भैया। अरे चुनाव का माहौल है। ठीक है भैया। अरे यार, अब की ना गड़बड़ाई जाए कहूँ। अब की काहे गड़बड़ाई जाए भैया, सब व्यवस्था टाइट है। हाँ, हाँ भैया। पर एक बात है भैया, अपने पटीदरवा के अपने पक्ष मा कइ लियो। ठीक भैया। अब की रकम वकम खर्च करे के पड़ी, ना तो गड़बड़ाई जाई। भैया। हाँ भैया। अब की 4 बीघा बेचन ना तो हार गया ना। हाँ। अब की सब बेच, जब जीतब काहे ना? हाँ, जीतबो काहे ना प्रधान जी? हम तब की इतना बेचो रहे, तुम नहीं जीते रहा। हाँ भैया। अब की कुल बेच देबो तो जीत जाबो। काहे ना भैया, अब की तो जीतबे करब। चलो, अब की तारी आओ, देखा जाई। दादा, हाँ। बड़बड़ाहट तो सबे बहुत हो। अब का करी भैया? हो कि नहीं? अरे और के काम वोटवा दी तो प्रधान के तो दीत है। और तू मुखिया? हम हो भैया प्रधान के। हाँ, प्रधान के दियो, काहे कि अब की जितावे है प्रधान का। हाँ, बिल्कुल, अब की बहुत मेहनत करा जाए। अरे हमार तो फुल सपोर्ट रहा प्रधान जी के साथ में। बेच देना अपन। अरे भैया, ये लोग सपोर्ट तो करबे करी। हाँ, तब ठीक है। चलो, चला जाइए। चलो, चला जाए। चलो। भैया, चलो। हाँ भैया, प्रधान जी, चलो। ये देखे रहे हो? हाँ भैया, देखे, फुल सपोर्ट तार करब ना भैया। एक काका? हाँ। हम तो गए। हाँ भैया। ठंडी बहुत है। हाँ भैया यार, कहूँ लागत हमार जकतियो फाट यार। हाँ, तो का करें? अरे यार, सुरसुर, सुरसुर हवैया जात है। देखो, कहूँ दर्जी वर्जी सियाई लियो। हाँ भैया, एक दर्जी आवत है, लागत कहूँ मर तो ना जाऊ सब। तो चलो, दोसर देखो। हाँ, चलो भैया, देखा जाए। यार, भैया, दर्जी दुकनियो कहूँ ना देखाते यार। ए भैया, मुके में दर्जी तो ना देखाते यार, कोनो चड्ढी उड्ढी टांगा देखाते यार। नाही, काहे दर्जी बैठत? हाँ यार, ये तो दर्जिये बैठा देखात है यार। हाँ, चलो भैया, देखी यार मुकेश। चलो काका। अरे यार, ये तो दर्जिया चश्मा उश्मा लगाए है, हमरे तरह अखिया तो नाय खोलाए है दादा। अरे ये गंदे तो सीधे हैं, तो ये दर्जिया लगते आंधर वांधर तो ना है यार। भैया टेलर मास्टर। हाँ भैया। अरे यार, तुम्हें बकालिया फाटे, तुम्हें सिल देतो यार। बकालिया फाटे भैया, हाँ। सबके कपड़ा फाटत है, तार बकालिया फाटे। अरे बकालिया नाय फाटे यार। हाँ। ये बकालिया ठीना फाट है। बकालिया ठीना फाट है, अच्छा, हाँ। जकिटिया फाट है। अब हम चलो बताओ तो, तू जकिटिया फाट है, तू हाँ भैया। बकालिया ठीना फाट है। तू अखिया कहिया खोलाई ले? अरे अखिया ना, एक्सरा लगवाए ना हम, एक्सरा लगवाए ना भैया, डबल देखी तो साथ अरे भैया, हमहू अखिया खोलाए ना। तू कहाँ खोलाए? अरे हम अयोध्या के ना खोलावे। हाँ, बलराम तो चलते हो, कम पैसा काम हो जात, एक्सरा विजन तोरे लाग जात। अरे हम डबल देखी तो। अरे यार, मनीषा वाला ही हमारा एक्सरा करवाए दी। हाँ, तोरे मारे मार मिटा दे। अच्छा लाओ, तो आज जकिटिया हमसे भागो हियस के जानी के के आए जात हो आंधर बूंधर, हम हो सार आंधर बना दीन, अपना आँख खोलाए आया है। लाओ, निकालो, निकालो। भैया, टोपिया कहाँ लाए भैया? अरे भैया, गोंडा से मंगाए ना, 250 रुपए का है। भैया देखो, नीक लागे थे हो। अरे यार, एकदम से झकास। जा तू पैसा ना दिया, बकचोदी टोपी से लगी है। अरे, टोपिया ले लो तो का गाड़ आ रहा हम। अरे लाओ सीधे, नहीं तो अब ठंडिया में ऐसे जाबो, सार जकेटियो धइले मर जाबो, पहुंचत पहुंचत। लो, तभी बैठा है ना। बैठो, बैठो, बैठो। आओ, बताओ, घर का हाल चाल सब ठीक है? और सब बढ़िया, चश्मा लगाए थे। हाँ, देखो, हम देखो, या देखो, पकड़ चश्मा। हाँ, तार हाइब्रिड बनाए हो मशीनिया का। बैठो भैया, कुर्सिया कौन ले गए? अरे भैया, ये कहाँ गंदगी तू पाले हो? अरे यार, रहा बैठा रहे दो यार, गाँव अरे यार, जाए अपने घरे दुआरे तापे कि यहाँ मार चाटत है। नाही, बैठा दो, गद्दा वद्दा लिहा है, बैठा दो यार। हमरे यहाँ दो चार जने आवा करत हैं, जैसे तू कुछ दिन के बाद अइबो यहाँ बैठा। अरे यार, हम अपन जाकिर चलावे यानी, तू गंदगी पाले हो यार, अरे, भगाओ ढंग से। रिसियावा ना आए जाते भैया, रिसियावा अरे ना। नाही मास्टर। अरे बैठे दो, लड़कियाँ हैं गाँव की यार। अरे यार, तुम्हें पता है कचरा पाले रहा तो। कचरा ना है, सकलिया देखो कितना कचरा नजर आवत है। कचड़वा ना है तो गोबरवा लागत है यार। अरे भैया, तू कहाँ है भैया? भैया, हमरे मारत था पांजर, मट्टी तेल लगाए वाला ना भैया, उंगली ना करो। अरे भैया, गोबरे तोहरे पांजर वांजर मारे लाग। का करी भैया, हमहू मनई होई। अरे यार, हम तो सुने ना छोट लड़कन के पांजर मारत है, और तू अधबुढ़वा हो जाए, तोहरे पांजर मारत है यार। का करी भैया, तू चलते हम चला गए बाजार, करैया लावे, तै के हुआं से चोरी कान बा पांजर मारेला। भैया गोबरे, हाँ अरे भैया। काका हमरे ठीक कइ लिया था। ठीक कइ लिया था? हाँ, 6 बजे बाद मिले हो। कहाँ भैया? वाह, हुआँ जहाँ गन्नवा लाग रहा। हुआँ दवाई हुआ था? हाँ। खोले हैं दुकान उकान? हाँ, काका से हमरे आज मिल लिए हो। ठीक है भैया। भैया, का कहे रहा? कहाँ दुकान बताओ तुमने? कौने गन्नू? अरे बात परी गन्नम कौनो डॉक्टर की दुकान होत है? तो बतावत है भैया। अरे तू ऐसा कोई कह देबे तू चला जाओ। नहीं जाना भाई भैया। तो भैया डॉक्टर की दुकान गन्नम ना चौराहा पे यहाँ होत है। चला जाबो जो कहूँ तू हमार हित हो, एका जान लो खास एका जो कहूँ समझाइत है। बढ़िया दवाई देता अरे भैया। मुफ्त का इलाज देता, बढ़िया तो दवाई ना होत है, गन्ना में यहाँ होत है भैया, तू का पहले पल जाए बुलाए ले जाइए भैया, ठोक फाक दे हम भाई। अरे वल्लभो कि जाबो भैया? भैया जाबे ना, पांजर बहुत तेज मारे लाग। तो चलो दवाइया के तो कराई दी हमें। चलो उठो भैया, उठो, उठो। नहीं, डॉक्टर यहाँ तक के छोड़ यार। चलो, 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 चलो। चला जाबो भैया। हाँ भैया, तब जाओ, दवाई ववाई खाए कराई लो भैया, उतर के जाओ घरे। आए बड़को, हम चली चलती है, आए भैया। भैया, लाओ तोहार सी दे जकेटिया भाई, हाँ, तब सी तो दियो भैया, तबीयत खराब है, दवाई कराओ, भेजवा हाँ, ठीक मास्टर, सी दियो तो ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक मालिक, ठीक। कहूँ हमरे ना पांजर मारे ला अरे यार। जा बाट पर। तू हमार हो काका। हाँ भैया। हम हो तार भतीज। ये तो बतिया तार सही है। हाँ भैया, तो हमार जीत है। हाँ, क्यों? अब ज्यादा ठंड लागी तो काका बिस्तरवा है बगलिए। ये कवन बात करते हैं? कनपटा मार तो सुन्न हो जाता है, कनपटा अरे काका, मजाक करत हैं, का मजाक। ये कौन मजाक हो यार? अरे काका, मजाक, मजाक। हाँ, तो हाँ, ठीक है, चलो जल्दी। ले, हम कहा सीधे काका, ले कहा रेडी होइगा। लाओ, पहनी। हाँ, ले काका, पहनो, देखो, ठीक ठाक है, फिट रही। लाओ, चश्मा हम ले ली। खिलौनिया पैसा के टोपिया लाई। पैसा ना दियो काका, हाँ? ठीक, ठीक। चश्मा धोई ले। चश्मा का ले लो, चश्मा इतना महंगा है। लेकिन तू आंधर रहे हो, हाँ, हाँ, तो तार बतिया सही है। देखो, फिट है। फिट है। तो काका हो, पहले कपड़वा तो किनारे में ला। अरे, ई का करत हो यार? अब कोई अत्ता कनपटा मारा तू का? अरे बाबा। हाँ। अरे काका। हाँ भैया। फिट है एकदम? एकदम से फिट है। काका। अरे काका, देखो, बनता ही नहीं है। अत्ता कनपटा मारा रे तू का? काका। ए। अरे काका, भाग चलो ना, बहुत हरामी है। हरामी दे दिया। काका। भाग चलो। काका। अरे काका, कहाँ जात हो? यार, टोपिया ले यार। अच्छा, ले, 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 ले। ला भैया, टोपिया दे दे तो। क्या? अरे काका, टोपिया ले लेबो, पैसा ना दिहो यार। अरे यार, पैसा। तो यार, ले टोपिया ले लो, तो पैसा ला क्यों दियो हमें? तो दी थे, आई तो बाबू से। नहीं, पैसा ना दियो हमें, तो काम करो। दियो नहीं तो हम पटक के मारत कहा। पैसा ना दे, आओ रे, हो, मुझे सब मार ली रे। ये तो मार ली रे, हम टोपिया ना दियो, पैसा दियो, नहीं तो हम पटक के मारत। ओ मुकेश बा। अरे काका, खबरिया, का करत है भैया? अरे यार, तो पैसवा तो दियो हमार, सिलौनिया। पैसवा खातिर भी यही में करबो? अरे, तब की तो टोपिया दे। अरे, टोपिया ले जाओ, गाड़ी में खोल दियो। जाओ, जाओ। चलो काका। काल आए पैसा लेके, तब हम टोपी दियो। लंजू पंजू मास्टर समझ रखे हो, अच्छे अच्छे के हम सीधी की दोबारा घूम हमरे दुकानी पे आवे ना। पूरा बा, यहाँ का करते हैं, हम मास्टर के तेल वोल लगा के बोला, अरे यार ना, ये सारा ठंडिया मर गया है, हमें लगा। अबहीं तक पाँजर मारत रहे, इनके सार के कहूँ निमोनिया न पकड़ ले दादा, वो चल बस यही ठीक। वो ठैने घूमत रहा, कहाँ गा हो? एम्बुलेंस वाला हमें लागत है, वो पाड़े हैं तो ना आएगा। अभी निपट जाए भैया। निमोनिया पकड़ ली भैया, ये ठंडी में। अरे भैया मंगरू, का भवा? अरे घूरे के देखे रहा। अरे भैया, देखे ना, रोडिया पे तो खड़ा रहा। कब खड़ा रहा? अबे हमहू देखे ना कब गए, एम्बुलेंस वाला हमें लागत है लाद तो ना लेगा। अरे यार, सही लाद लेगा यार। अरे चलो मास्टर से पूछो। अरे मास्टर तो पेल डारा जी, बहिरे का भगाए दिन ना यार। हाँ बता रहा, ते ठंडे बताओ, नहीं बहिरे भगावे के चाहिए। अरे यार, चलो मास्टर से पूछो। दया तनिको ना है यार। अरे सार का बन हम टंगवाए दी था, रुक जा, 100 नंबर में। घुरवा भगाए दिया हो। हाँ भैया। निकल बाहर, निकल यहाँ, यहाँ। हाँ भैया। भगाए दिया हो, इतना ठंडी रहा घुरवा का। के का, के का? घुरवा। मैं भगाए ना है भैया। हाँ। ओकर टेकाई के हम भैया के ना कि जाओ डॉक्टर से दवाई ले लो, ओकरे बहुत तेज पानी। तो तुम बहरवा निकरो, तनी बेर बहरवा तो निकरो। कहूँ, कहूँ मरी वरी गा ना, तो जेले जाबो। हाँ? अरे लागत है ओका एम्बुलेंस लाद लेके गवा यार। अरे तब एम्बुलेंस से पता करो कहाँ लइगा, कहाँ एडमिट करे हवा, के दर दवाई करे को, हमार उठा रही है। अरे भगाए रहा अब्बे ओके हम पप्पा। भगाए ना कि ओके पप्पा जान पहिले ना। आई जाओ कराओ। ओके पप्पा जान पहिले, ते एम्बुलेंस लाद लेके गए ना, तो पेला जाबो अब्बे। ओका अब्बे पटक के मारे ना सार, तू वहाँ ही तू आए है पता ला। तुम निपटो भैया, ये मास्टर बड़ा हरामी है। आओ हो, आओ भैया, आओ भैया। बताओ भैया। आओ भैया, बता दो, मार के जो का भगाए। नहीं भैया। आओ। वो चार जने आए हो यार, हमने अकेले मारे। निकाल ले क्या? हाँ भैया, हाँ। पकड़ लो भैरव, पकड़ लाओ। पकड़ लाओ।